मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। कंपाउंडर। जी डॉक्टर जी, बताइए। कहाँ थे तुम? डॉक्टर जी, बाथरूम में। तुम बाथरूम में थे? क्या उम्र है तुम्हारी? अपनी उम्र बताओ। डॉक्टर जी, बाथरूम और उम्र से क्या कनेक्शन है? कनेक्शन है बेटा, बहुत गहरा कनेक्शन है, इसीलिए तो हम पूछ रहे हैं। डॉक्टर जी, क्या कनेक्शन है, हमको भी बता दीजिए। किसी से नहीं बताएंगे हम, सच्ची कह रहे हैं आपसे। जानने की बड़ी इच्छा है तुम्हारे अंदर। जी डॉक्टर जी, इसीलिए तो कह रहे हैं, बता दीजिए। हाँ तो सुनो, जिस बच्चे की उम्र 14 साल से ज्यादा है, अगर वो बाथरूम में ज्यादा समय बिताता है तो जायज है, लेकिन जिस बच्चे की उम्र 14 साल से कम है, अगर वो बाथरूम में ज्यादा समय बिताने लगा तो नाजायज है। 14 साल से कम उम्र वालों के लिए बाथरूम में ज्यादा समय बिताना नाजायज कैसे है डॉक्टर जी? अगर 14 साल से कम उम्र वाले बच्चे बाथरूम में ज्यादा समय बिताते हैं तो बाथरूम के जैसे हो जाएंगे। बाथरूम जैसे फिसलता है, वैसे वो बच्चे अपने माँ बाप के हाथ से फिसल जाएंगे। ना तो उनका विकास होगा, ना तो उनकी ग्रोथ बढ़ेगी। बिल्कुल बाथरूम के तरीके चिकने चिपड़े हो जाएंगे। समझ में आया कि नहीं कंपाउंडर? नहीं नहीं डॉक्टर जी, हमें बिल्कुल समझ में आ गया। हमारी उम्र 15 साल है, लेकिन फिर भी हम अपनी बाथरूम वाली एनर्जी बचा के रखेंगे और जब समय आएगा तब उस एनर्जी का यूज हम बिस्तर पे करेंगे। वाह बेटा वाह, तुम्हारी समझदारी की तो हम दाद देते हैं। अब खीस ना निपोरो, जाके काम पे लग जाओ। जी डॉक्टर जी, हम तुरंत काम पे लग रहे हैं, नहीं तो आगे का काम कैसे कर पाएंगे हम? ये साले काल काल के लौंडे बड़े समझदार हो गए हैं। अहो देखा जानो फोन आइगा का। हेलो। हेलो। हाँ जी, कौन? अरे डॉक्टर जी, हम सिक्कू बोल रहे हैं, पहचाने कि नहीं हमको? अरे ओ शारीरिक संबंध वाले, याद आया कि नहीं कुछ? नहीं नहीं, याद आया, याद आया। भला हम कैसे भूल सकते हैं आपको? बताइए, कैसे फोन करना हुआ? अरे डॉक्टर जी, बहुत बुरा हाल बा, आप आपन झोरा झंखड़ा लेके जल्दी से हमरे घरे चला आओ। देखा सिक्कू, हमरे पास झोरा बा, झंखड़ा नाई ना। अरे डॉक्टर जी, वो झोरवा लेके चला आओ, जल्दी आओ, लेकिन मक्कू के देहिया में बहुत छेद होई गा बा, बहुत पीरा बा उनका, एकदम बर्दाश्त से बहिरे बा, कहाँ रहता है वह? मक्कू के शरीर में छेद हो गया है, कहीं आप उनके साथ तो भी शारीरिक संबंध नहीं बना रहे थे? अरे नहीं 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 डॉक्टर जी, शारीरिक संबंध वाला मामला ना है। मक्कू का भैंस गिर्रा दे बा, एलिए कट कुट गा है और उनके देह में छेद होई गा बा। अब ज्यादा वक्त नहीं करा, फोन रखा थे हम, जल्दी से आवा। साला मैटर बड़ा सीरियस बा। शरीर में छेद होए के मतलब कि सीधा गुल्ला ठोके के पड़े अब, और कोनो उपचार नाई ना ओके। चला चलत हई, जौन होई देखा जाए। अरे डॉक्टर हो, अरे डॉक्टर हो, अरे डॉक्टर हो। मक्कू भाई, गैसियो बनी बा का? अरे भाई सिक्कू, हमरे कुल बनि गे बा, कुछ बाकी नाई ना। डॉक्टर कब आवत हैं भाई सिक्कू? अरे धैर्य रखा, धैर्य रखा मक्कू भाई, धैर्य रखा भाई, डॉक्टर जी आवते होइहैं। अरे कब से तो रखत हई, पता ना कब अइहैं। सिक्कू भाई, मक्कू कहाँ पे हैं? अरे डॉक्टर जी, कहूँ दूर ना, बस आपके पीछे हैं मक्कू। ठीक, तो मक्कू भाई, आप ये बताइए, आपकी शरीर में कितना छेद हुआ है? और का बताई यार, कितना छेद भा बा, गिन ना पावत हा। अच्छा ठीक ठीक, गिन लिया थी मक्कू भाई, गिन लिया थी आपके शरीर में कितना छेद भा बा। सिक्कू भाई, आप सामने आओ, नहीं तो का बा डॉक्टर छेद में बेईमानी कर लिहिन। हाँ, सामने आई गएन, बतावा आप। हाँ, तो छेदवा देखा फिन। अरे डॉक्टर, हम तो छेदवा देखते हैं, तू देखा। एक छेद, दुई छेद, तीन छेद, बड़ा मोटर मोटर छेद है यार, हमार गुल्ले पातर पर ये करे ताए। चार छेद। बस अब ओकरे आगे ना जा डॉक्टर, पचवा छेद प्राकृतिक छेद है। अरे हम डॉक्टर है, हमें मालूम बा मानव शरीर में कई छेद प्राकृतिक होत है और कहाँ कहाँ होत है। अरे डॉक्टर, तू घुसका चलावत रहा, घुसका चलावत रहा, एकदम माति गा रहा। हम डरानन, कहूँ तू हमरे छेद में न घुसिया। एक मारा बताएन तुहैं। देखा, बताया तो ठीक है किया, लेकिन एक बात जान लिया, हमरे गुल्ला के साइज इनके छेद के साइज से पातर बा, नहीं तब गुल्ला ही बाती भर दीत, इनके घाव जल्दी ठिकाई जात। यही लिए अब दूसरा इलाज करे पड़े हमें ये कहे। अरे डॉक्टर, करा करा, चाहे दूसर इलाज करा, चाहे तीसर इलाज करा, लेकिन इलाज करा इनका। इनका इलाज यह बा कि हम तुम्हें कुछ दवाई बता दिया थी, जाके ले आवा ओका और खवावा इनका, खवाए के आधा पौना 2 घंटा बाद इनका आराम हो जाए। अरे यार डॉक्टर, एक चीज बतावा, आधा घंटा, पौना घंटा, 2 घंटा, आखिर कब आराम होए इनका खवाए के बाद? अरे यार, तू तो ऐसे पूछा था जैसे हम आराम गुरु से मिलके आवत है। लाग दवाई खवाए दिया इनका, और जब का आराम होइ जाए तब का मान लिहा। चला ठीक बा, दवाई बतावा। दवाई के नाम बा कैरोसिन सुमो पैरासीटामॉल। अरे डॉक्टर जी, इनके माल वाली बीमारी नाहीं न, काहे माल वाली दवाई बतावत हा हमें? हम तुहें जौन दवाई बतावत हई, ओका लाइके तू खवाए दिया बस। उ चाहे माल वाली दवाई हुए या बेमाल वाली दवाई हुए। हाँ, ठीक बा डॉक्टर, तू जौन दवाई कहा था, ओका हम लाइके इनका खवाए देबे। बाद में चाहे फूलिहैं, चाहे पचकिहैं, ओसे हमसे मतलब ना रहे। हाँ, ठीक है, तुमसे मतलब ना रहे, हमार जिम्मेदारी बा, हम गारंटी लियत हई, इनका फूले के सिवा पचके ना देबे। अरे माई हो, अरे माई हो। यार सिक्कू, तू कैसे आदमी हा? अब ये डॉक्टर का बुलावत रहे, डॉक्टर का लेके आयन, अब तू माई क बुलावत हा, माई क ना लेके आओ। काहे ना लेके आउब बा? अरे अब्बा, इनके अगर माई क ले आओ तो बड़की माई क बुलइहैं, तो कहाँ से लेके आउब हम? दूनो जने के समस्या जटिल बा, हमरे समझ से परे बा। जौन दवाई हम तुम्हें कहि दिहन, ओका लाइके खवाए दिया, आराम मिल जाए। अब हम जात हई, झेल ना पाउब हम तो दू जने का। अरे डॉक्टर, कहाँ चले जात हा? आखिर हम ना चलब, होइया ना लेक बा हमें। जात हई हो मक्कू, यार और पलटा ना ज्यादा, नहीं पचवा छेद के बाद छठवा छेद होइ जाए। हाँ ठीक है, जा लेकिन जल्दी आया। अरे चला सिक्कू भाई, अब का लखत हा? चलब तो हइये हम, लेकिन तू हमें भाई ना कहा, भाई माफिया मनई कहत है। तू हमें भाई कहत हा, एकर मतलब तू हमें माफिया समझत हा। नहीं, हम तुम्हें माफिया की दीदी समझी थी। गलत समझत हा, हमें तू माफिया की माई समझता तो बात कुछ समझ में आवत। अरे यार चला, हम तुम्हें माफिया की दीदी, बहनी, माई सब समझी थी। हाँ तो ठीक बा, चला।